का तू यार खेत कोड़ता, 2 लाख रुपये तो तोका नौकरी लगवा दी बैठे बैठे खा। अच्छा, ये बतावा। हाँ। नौकरिया कौन है? आईपीएस बन जाबे, आईपीएस। बढ़िया वर्दी में चलबे, पिस्तौल खोसे। अरे बेटो, देखिए यार, फंसा रहा का तोका? हाँ बाबू, यही है। अरे पकड़, पकड़, पकड़ बताई। अरे ससुर के नाती, हमका छोड़ सार लेके। ओका पकड़। बाबू। हाँ। वो तो साला भाग गवा। वो तो भाग गवा, हमका का पकड़ा, हमका काहे बिना पकड़ा? अरे बाबू। ओका साले काहे पकड़ा हम तोका? गत यह जौन आफत फाट परी, पता ना मालिक कहाँ कि ना है। मालिक, ए मालिक, मालिक। के है हो? का काका, कैसे हियाँ? अरे मालिक, तोहरे गोड़े गिरते, हमार बेटौना फंस गया, चलते छोड़ा देते। अरे तो यार, हम का करब जाए छोड़ाई के? हम कौने खेते के मूली ही? अरे तुसे बड़वार आदमी होइ गया है, हैं? तोहार घर दुआर बने वाला बाटे, बेटवा आईपीएस होइ गया बाटे, का दिक्कत या, हम का करी? अरे नाही मालिक, आपको जरूरत यह है, चल के छोड़ा देते हैं, बंद ना थाने में। अरे हम कैसे छोड़ाए दी बतावा, 2 लाख रुपया हमार लइके चला गा है, हैं? दिमाग तो उनके ऊपर वैसे हमार खराब है, हम छोड़वाऊ जाई? अरे मालिक, आज मदद कर दे, हमहू गरीबे के मालिक, कबो से सोचिए तो हम तो आपको पैसो लौटवा देबे। देखा, पैसा लौटावे उटावे वाली बात एहमा ना है ना। हाँ। असल में तुसे होइ गया है बहुत बड़वार, जनता, बहुत बड़वार होइ गया, हमार जरूरत ना है ना कौनो। एक काम करा, जा आपन छोड़वावा, समझे कि ना? मालिक, हमरे हिसाब से मदद करे, तोहरे गोड़े गिरते हैं। अरे नहीं यार काका, एमा गोड़े ओड़े गिरे वाली बात नाई बा, हमार पहुँच उहुँच है नाई कतो। आपको सब पहुँचा मालिक, हम जानते हैं, जानता है। का करी बतावा, तू ही चले बतावा। छोड़ा दे, और का बताई। चला ठीक है, चला। 10 बात की एक बात हम ये रटब कि आप चले छोड़ा दे। चला। हाँ। आइए साहेब, आइए, बैठिए। का साहेब, आप मजाक करता? वैसे एक जने जौन मजाक करके चला गए 2 लाख लइके। का मजाक करे ना है? साहेब बना घूमत आओ, बैठा। हियाँ बैठा, हियाँ, हियाँ। हम सोचे साहेब हमार औकात हियाँ का है ना भाई। अरे बैठ बे। बतावा। का बताई साहेब, अगर आप खान हमरे वर्दी होत तब आई तोहसी जौन आटे आगे बैठी। अब पायत रहा। नमस्ते। नमस्ते। पायत रहा, का कही आया? खड़ा हो पहले। मालिक, केहू जौन 2 लाख रुपया लूट के लइके चला गऊ तो फर्जी बना दे रहा। बोल ना फालतू। साहेब। हाँ। एका छोड़ दे। ई बहुत है एकदम जान ला गरीब। हमरे हियाँ मेहनत मजदूरी करत। देखा भैया, ई सरासर खिलाफ है, हम छोड़ न पाउबे। समझे कि नहीं? कौनो कीमत पे न छोड़ब। साहेब, छोड़ दे। ए काका। हाँ भैया। देखा, कहत रहे हमार कौनो पहुँच पहुँच नाई बा, लेकिन तू यार मान्या ना यार, बेइज्जती करावत आप फालतू बाई के। मालिक, 1 घंटा पहले आए होते ना, हाँ। साहेब के बराबरी में रहे ही। अबहीं तो उतरवा लेन कपड़े, ये तो एक कैदी काटे पहिने है। ज्यादा बोलबे ना, डाल देब सलाखों के पीछे, समझे कि नहीं? अरे नहीं साहब, देखो, ई लौंडा ना बहुत मेहनती है। हाँ। एका केहू फ्रॉड कइ गए एकरे साथे, मतलब जान लिया पैसा के लालच देवा देन बड़ा बड़ा फेंक के। हाँ, हाँ मालिक, सही कहा था, ये चीज हम सुने रहे। सांड सांड रहा, बड़ी बड़ी फेंकेन, हाँ। कहेन तोहका लावा आईपीएस बनाई दी। अच्छा। तो एका ई जौन आए हमसे पैसवा लइ गया है इनका बताए के बीमारी के। अच्छा, मालिक, अच्छा। बनू का रहे आईपीएस, पर बीचों में साहेब आइए, पता ना कहाँ। बोलना, बोलना, हम बात करते हैं ना, बोलना। थोड़ा पगलो है। अच्छा। तो 2 लाख रुपया हमसे लइ गवा, और वही दई के बनी गए ना आईपीएस। तो जे दीस ओकर नाम कुछ एड्रेस पता नहीं है? नाहीं, मोट के रहे ने, छोट के मूड़े में बार ना रहे। अब देख लो। और नामो ना बताए हमका। अरे तो यार, सब कुछ यार पता करे तो होए के चाहिए यार। उन्हों कुछ कोनो विभाग में होते तो करा सकत रहे ना। बात सही कहत ना साहब, लेकिन हमरी तरफ से एक बार इनका क्षमा कर दें और जाए दें। हाँ साहब। चला ठीक है, लेकिन ध्यान दे रहा, ऐसा फ्रॉड के चक्कर में कबो फंसा जिन, नहीं बहुत ज्यादा दिक्कत होत, समझे? हाँ बिल्कुल, असल में साहब पगला हुआ है ना, एक तीन चार जगह इलाजो भा है। अच्छा। हाँ, दिमागी संतुलन ठीक ना रहता, वही चक्कर में फंस गया। अच्छा। हाँ। ये भी नहीं, आजकल फ्रॉडो बहुत ज्यादा चलता है। नहीं, बहुत चलता है, हम जानता ही सब कुछ, लेकिन ये हमका ना बताइस कि ही काम के लइ जाते नहीं, ना कराई थी तो बता दी, हमरे बाबू बीमार हैं, आईसीयू में भर्ती हैं। तो एक जानता, ढंग से इलाज करवावा और ला साइन करा, ले लग जा। एक काम करा काका। हाँ मालिक। ई तोहार इलाज बताए के पैसा ली रहन है। हाँ, हाँ। लेकिन अब तू एका इलाज करावा। ठीक है। ले, तू करा। ये साइन वाइन कर ली है? दिमाग के संतुलन ठीक ना ना, जाए दे हमरे ओथा पे। चलो ठीक है, दू जने। चल। चला। जा, लेकिन ध्यान दे, नाहीं तो अबकी छोड़ब ना। ठीक है साहब, वर्दिया ना देंगे हमार। जाता है कि नहीं, उठाई अब डंडा। मालिक। हाँ। आप हमका हमरे बाबू कहे घर ना जाए देन, डायरेक्ट हियाँ लिया के चला आएन। बड़ा पागल है। पहले शांत रहे। मालिक, मान ला हियाँ लाया है, कुछ समझावे तो का। पहले सुना मालिक की बात। समझाउब का, ये समझाउब कि हमार 2 लाख रुपया हमका 2 दिन के अंदर चाही। अ तुहार नौकरी हमरे हियाँ जान ला छूट गई, ठीक है? तोका नौकरी पे ना रख पाउब। मालिक रख ले। अरे ऐसे कैसे रख ली यार? आज 2 लाख रुपया झूठ बोल के ले यहाँ, कल झूठ बोल के हमार लिखाए ले पूरा जगह जमीन। नाहीं मालिक, गलती क्षमा मांगत है, इनका रखा जो है, जाने नहीं भरोसे हम चार को और हम कुल घरो खात रहे। अरे दादा मालिक, हमका नौकरी पे ना रखबे ना, तुहिन पछताबे। कैसे? जानता है, मालकिन के कपड़ा तू धोबे। हाँ। मालकिन के संती बर्तन तू मजबे। हाँ। खानो बनौबे। बात तो सही कहता है। और गोबरो कढ़बे। अरे खेतो बारी काम करबे। तो दूसर नौकर रखब ना यार। मालिक हमरी खान मिली है ना। अरे हाँ, बढ़िया है, तोरी खान चाहबो न करी कि जौन 2 लाख रुपये लेके फरार हो जाए। मालिक। हाँ। 2 लाख रुपया का मतलब तू एकदम निफिकिर रहा, तो आज 2 लाख रुपया हम 2-4-10 दिन में एकदम कतौ न कतौ से हाजिर बर्बाद कर दी। बर्बाद ना, मारब एक घंटा पाई, तब गुनाती। अरे मतलब ले आके दे देबे। हाँ, ले आके दीन जाए कतौ से। एक बात कान खोल के सुन ले। कनवा बंदे कहाँ बा मालिक? फालतू बोलबा ना तो भाई तुरंत ही मारा ही लागब, फिर नहू ना छोड़ा, इहे बताई देता ही हम। तो का ससुर आती है भाई, खुदे हम कहाँ जाब? दुई के दुइनो जने बाप पूत मिल के हमरे हियाँ नौकरी करा, जब 2 लाख रुपया पटी न जाए तब तक तोका से एक जाए के नाई बा। हाँ मालिक, ठीक है। बाबू करो नौकरी, हम जात ही। कहाँ जाती है तू? कहन तो बाप करे नौकरी। तू कहाँ कहाँ? एक ओरी कहा यह कान खुला है तो। ठीक है मालिक, फिर कौन काम है बतावा? काम का? तोका पता नहीं ना काम, इतना दिन से हमरे हियाँ काम करता है, कौन कौन काम आए, जौन आए ना, आए ना इतना दिन है। हाँ, उ सब कमवा एडवांस बा, ओका जाए करा, बाप पूत मिलके निकला। चला। बाबू, हे बाबू। आवा रे। हम कहत हियाँ आवा। का बा? कहते बाबू। हाँ। दुअरवा बहारी ले यहाँ। हाँ, बहार ले। ले बर्तनवा माज ले ना। अब बैठे ले। का रे? हाँ बाबू। ससुर, हम बर्तन माजी, तू घूमबो तू? का बात हो? पगला ये बाटू का तू? हाँ? पगलान ना बाटे बाबू, काहे मारता तू हमका? जब देखा हमका अरका तरका कतौ ऊ कैला, कतौ दुआर बहार ले, दुनिया कानून बतावा तू। तू कथा बिना तोका रखा था है, रखवाए ही हम। हाँ? का? का बर्तन? माजा तई ना करे ग्रान जोन अटे, बता देते का जोन मारे लाग गया। गाँव से सहुरा बा साले। का आवाज होता है? का आवाज घर में हमारे ड्रामा होता है? मालिक, हम मतलब दुआरो बहारे। हाँ। और जो ना गोबरो गाड़ के बहा दी। हाँ। अरे हमका बर्तन माजे खातिर बोलावता है। कबे? हैं? हम का करी मालिक, जोन अटे बूढ़ा गई ना, का करिए जंगरवा बचाए के, कुछ दिन बाद एक्सपायर होइन का है। तो का हो गया रे तो का? हाँ? ए काका, मारा पीटा ना भाई। अरे मालिक, एकर जवाब सुना। अरे जवाब का सुनी यार, बेटवा तोहरे चाहे जैसे जवाब दे ओका तू सुना, हम थोड़ी ना सुनब। एक काम करा। हाँ। तू दू जने एक काम छोड़ा, चला जा खेते में, जौन आटा खेत के कोन बनाया बा। ठीक है मालिक, जाते ही। हियाँ काम सब मालिक करी, मालिक हो, दुआर बाहर उठा है, बर्तन माजे का है, माज ले, गोबर काढ़ दे। ए, ससुर के, चल, चल साले, चल। पौराई क्या है एकदम? बाबू हो। हाँ। ये आटे मालिक के खेतवा। अरे हाँ। खेतवा ये है, जानता है? हाँ, बराबर से इतना दिन काम करत होइ गया, हम कहत ही। हाँ। लइ ले तू कोनवा गोड़ा, हम बैठ के देखत ही। अरे नहीं, नहीं, तू बैठा, हम करत ही। काहे गुस्सात है इतना? साले कैसे बोलत है रे तै? अब का करी, चमड़क जमाना फिसलिन के तो। अरे कर तहु दिमाग सहूर रखा। बाबू, बोला। इतना सहूर होत ना तो 2 लाख रुपये ना जात आप है। उहे तो कहत है। बाबू हो। हाँ। घसिया उचार ले तू, तो हम गोड़ी, नाहीं भाई जौना फरुआ चले नाहीं मा। तू कहे बिना आया, तू कहे बिना आया, हाँ? चला ठीक है, उचारा बैठ के साथे। तू गोड़ा आराम से, हम बीन लेत ही, हमार कहे के मतलब। बाबू, अब जानते यार, थक गया ही थनवा में बैठे बैठे। अच्छा चल, कुछ देर तक और बताई, चल, हम उजार लेते हैं इसे। ले बाबू, एका ले। मालिक जौन कहा तौन काम एकदम कायदे से करा करा। आय? ठीक है। अरे कहा कि मालिक अबकी छोड़ा दे, मुला अंट बंट काम जिन करा करा, ना तो अबकी छोड़बो न करिहैं, बता देते हैं। अच्छा ई बताओ बाबू। हाँ। 2 लाख रुपया है। हाँ। कै दिन में चुकेई? 2 लाख रुपया? हाँ। अब 100 रुपया हमार दिहाड़ी है, जान ला 100 रुपया दिहाड़ी तो है। हाँ। 6000 रुपया महीना कमाए होए। 6000 रुपया महीना भाई? छह दाम, अरे 60। ए बाबू, कम से कम लाग जाई तो 2-3 साल यार। अरे तो खटा का करबे अब? हम तो कहते बाबू, हाँ। एक किडनी बेच दे, मनई एक्को किडनी जियत हैं। एक्को किडनी पे? हाँ। सारे इतना इमारत बनाए यही घरे पे हम हुआ, तू केकरे कामे आए? चला ठीक है बाबू, कहत ही। अरे जब तक जीत हम वह जमीन देखा पर बोस करी जो नाटे। बाबू हो। हाँ। हमरे मुत्ती बहुत तेज लाग बा, जाई कइ आई। का सारे, हम कहती कौनो काम करे हो, कतौ पेशाब लाग जा, कतौ काम लाग जा, जा जल्दी आ लौट के, जा भाग। का तू यार खेत गोड़ता, 2 लाख रुपये तो तोका नौकरी लगवा दी बैठे बैठे खा। अरे यार भैया, बूढ़ा यही नौकरी खटे लायक नहीं ना। अरे, एक काम करा भले। का? वो एक से हमारे लड़के बा, ओके लगवा देते हैं। हाँ, लगवा दे। अच्छा, ये बतावा। हाँ। नौकरिया कौन है? आईपीएस बन जाबे, आईपीएस। बढ़िया वर्दी में चलबे, पिस्तौल खोसे। आईपीएस? और का? रुक जा एक मिनट। ए बेटवा, तई तब जाता हो। हमका लागत है, यह या फंसाए रहन है। अरे बेटवा, देखिए, या फंसाए रहन का तोहका? हाँ बाबू, यही है। अरे पकड़, पकड़, पकड़ बताई। अरे ससुर के नाती, हमका छोड़ सार लेके। ओका पकड़। बाबू। हाँ। वो तो साला भाग गवा। वो तो भाग गवा, हमका का पकड़ा, हमका काहे बिना पकड़ा है? अरे बाबू। ओका साले काहे पकड़ा हम तोहका? अपना चिल्लात रहा, "पकड़, पकड़, पकड़", ई थोड़ी क्या है, ओका पकड़ा। तोहरे कनवा में छेंछी देनी है। अब फालतूए मारता जो ना गलती अब। फालतू ना, पास दे गलवा साले लेके। तोका भाई हम। बदतमीज। बोला है कौन? बहुत मारे लागा। सूं सूं करती है। हमारे मिला होता ना इनका हम गाजित कायदे से जो नाटे। कट कर दे।